का होइ गे भइया, काहे मुँह लटकाए बैठा हो बाबू? का करी काका, कुल बड़ा टेंशन बा। वो कस टेंशन होइ गे? जब से टीवी चला रहा, हाँ, तो उहूँ प्रचार आवत रहा। हाँ। अब बड़ी बड़ी मोबाइल एत्ते तेत्ते चली बा। ब्लाउजो में ना आवत भइया। हाँ, उहूँ प्रचार चला बा। हाँ। तो देसहौ क्रीमो में है आवत है। अच्छा। तब आज लाई लगाई लिही। हाँ। और बिहान कही कि जब देखी कि इतना ग्वारहार हुअत बा, तो फिर एक ठू ले आई। हाँ। अब वो लगाए लगाए, का बताई काका, मेहररुआ हमार चेहरा बिगाड़ लिहिस। ओहो। अब हजूर का बोलते, का बताई, मुँह देखावे लायक नाई बा और ना हम मुँह देखे लायक बाटी। अच्छा। हाँ, यही नाते हम परेशान हैं। ओ, का कीन जाए भइया? रवा काहे के बर्बाद हुअत बा, तो कहीं रतिया के मच्छर मसा काटिन, हम मच्छरदनिया नाई रहा। हाँ। यही नाते चेहरवा बर्बाद हुअत बा। अरे उहे भाई। 13 मेर के क्रीम लगाए लगाए चेहरा बर्बाद किहे। उहे होबे करे बाबू, कि उहे कतनी ग्वारहर होई जाई। हाँ, कतनी वही पाछे बर्बाद भा हाँ, हैं। कितना जने आँख मारा है। हाँ, वही नाता बर्बाद भा हैं। अब हमार काव बताई तुहसे। अरे भइया, अब का करबो? परेशान है हम, कमात कमात वो क्रीम लगावत लगावत खाली चेहरवे बर्बाद करत परेशान है। भइया, तोहरे जांगर फादिल बा और तू कमा के लायक दियो और लगावे, वनहु जौन है फायदा करी। बाबू, हम जात है भइया, हमें खेते जाए बा, चलो।